रजऊ तोहरे गैस के भराई में, आट नाही रजऊ तोहरे गैस के भराई में, आग लागे सैया तोहरे ऐसने कमाई में, आग लागे सैया तोहरे ऐसने कमाई में। जान हमरी जाते बाटे, परान हमरी निकरत बाटे, चूल्हा के फुकाई में, आग लागे सैया तोहरे ऐसने कमाई में, आग लागे सैया तोहरे रुपया और कमाई में। जान हमरी जाते बाड़े, जान हमरी जाते बाड़े, चूल्हा के फुकाई में, आग लागे सैया तोहरे ऐसने कमाई में, आग लागे सैया तोहरे ऐसने कमाई में। रुपया कुल उड़ावे रजऊ, पैसा कुल उड़ावे रजऊ, अपने दीदी माई में, आग लागे सैया तोहरे ऐसने कमाई में, आग लागे रजऊ तोहरे ऐसने कमाई में, आट नाही रजऊ तोहरे गैस के भराई में, आट नाही रजऊ तोहरे गैस के भराई में, आग लागे सैया तोहरे ऐसने कमाई में, आग लागे सैया तोहरे ऐसने कमाई में। अरे मने आज खनवा अनवा होई कि ऐसे रही तहार? हमें तो उम्मीद नाई देखात है, चूल्हिया में खाली धुआं में देखात है, इहो नाई कि एक दाई फूक दियो बरे लागे। यह तो जा रहे हो ना झिनकू बप्पा, एक बात यका तू जान ले, तुहसे हम चैतवे में कहे रहे ना कि कंडौरा का छपरा छाई दो, कंडौरा का छपरा छाई दो, लेकिन कियान रहो, करियान रहो, खई परा रहो, तहार हाथ गोड़े जेरी गए रहा, खाली दौड़ दौड़, दौड़ दौड़ पुरबहा यहाँ जाता रहे हो। और चार बूनी गिरा, कुले कंडा भीज गए। हाँ, जरत नाई है, एक्को बून गैसो नाई है कि अच्छा ला गैसे बनाई ली। तोहरे जरगी परा रहा था, तोहरे कमाई में हियाँ आग लाग रहा था। हाँ, तो का कहा था कि खनवा नाई भे, खनवा नाई भे, खनवा नाई भे, तोहरे जान हम अगिया बनाए धई दे घूरी ली हो। तो इहा गनवा गाए तहार चुल्हिया बरे लागी, खनवा होई जाई। ये हम गाना नाई गावत रहन, बियह जा रहे हो ना झिनकू बप्पा, नाई बात बहुत बिगड़ जाई। हम आपन दुख विपत रुआवत रहन जाने, तोहरे यस मर्द पाई गई, हम खाली पछताए भर बाटे और कुछु नाई। हाँ। अच्छा, एक बात बताओ, एक ठो तुही भर खाना बनावत हू नोखे में हिया कि औरो केहू बनावत है? हाँ, चार दिन बनावे का ऊपर जात है, तहार ऐसे नौटंकी चालू होइ जात है। अब झिनकू के बप्पा जहाँ है तहाँ खड़ा रहो चुपैये मार के, जबान आपन समेट लियो, जबान समार के धई लियो, नाई तो एक बात यका जान लियो ना, हमसे है बुरा केहू होई नाई दुनिया में हिया, जान्यो? हम नाई जानी पाइत, तोहरे जरगी परा रहत है, हाँ? आग लाग रहत है, सुलुग जात है, फूटा परि जात है, फूटि जात है, तोहरे कमाई में हियाँ आग लग जात है। पतुआ रहत ही तो एक बाटल धरा रही, आ एक बाटल भरा परा रही, जाने बनावत ही गैस पर हियाँ दूनो जून, आ हमरे दाई तोहरे आग लग जात है। बहुत पतुआ पतुआ करे रहत है नहीं? ना तू बुढ़ानो तब तुहें कुटुआइन अपने नाती पोता से, तब तुही का जानो, तब देखियो हम तहार कवन मेर के दुर्दशा करवाई, तब हिला के याद किहो। हाँ। अरे तब वो गैस पर बनाए है, चूल्हा उल्हा पर नाई बनाए है, नाई बनाए पाई, तब इंतजाम करही के ना परत है। और तहार का है, तहार तो नैहरो में रहू तबो लकड़िए पथरिए से, कंडा उंडा से बनावत रहू, बीन चुन के, बगिया बगिया, जंगल जंगल जात रहू, बीनत चुनत रहू, अपन लइके आवत रहू, बनावत करत रहू, तो तहार आदत परा है। अब नाई बनाए पावत ही तब उ वका खातिर तो इंतजाम करही के परी। हाँ, हाँ, हम अपने नैहरवा लकड़िए बीनत रहन, पथरिए बीनत रहन, गोबर पाथत रहन, काव करत रहन, काव नाई करत रहन, तू कुल जानत हो, तू कुल जानत हो। हाँ, तू ही वहाँ जात रहो, देखत रहो, रहत रहो, तो तू ना जानबो किए जानी, काव नाई जानबो तू? अरे हम अपने नैहरवा, अपने नैहरवा हम जौन राज रजत रहन ना कि एक गिलास उठ के पानी नाई लेत रहन अपने हाथे। हाँ, तोहरे हियाँ जब से हमार गोड़ी परा दादा, तब से तू मारे एकदम से भूज ततई के धय ढारे। हाँ, हमरे हिम्मत नाई रहि गा दादा कि हम उठ के एक गिलास पानी ले ली, पी ली। हमार देहिया ऐसे है। अरे तब तू पहिले काहे नाई बतायू कि हम उठ के एक गिलास पानी लेके पी पाइत है? वहाँ तो जब बियाह करे के भा तो तहार दादा, तहार भैया, काहे कि कुल हमार बिटियवे करे थी, हमार कुल बहिनिये करे थी, और तो केहू कुछु करबे नाई करत है। सारा काम काज कुल उहे करे थी। वहाँ तो सभै इहे कहे कि सारा काम काज उहे करे थी, सारा उहे उतने थी। और अब तू कहत है कि हम एक गिलास पानी नाई उठ के ले पाइत है। अरे तहार माई, तहार माई जौन रही, मरि गई, वराई गई, चली गई, स्वर्गवास होइ गई। भगवान करे उनके स्वर्गवा में ना पैठारी लागे, जानो। आ तू जतना भूजे हो ना, हमार सराप लागी तहरे पन पन किया परिहे, पन पन। एक बात एका तू जान लिहो, जानो। अरे तहार माई जब गए रही देखे, तो पतुआ देखे नाई गए रही। अरे वो अपना खातिर नौकरानी देखे गए रही, नौकरानी। का पूछत रही, करैला के भरुआ बनाई लिया थी, परवर के भुर्जा बनाई लिया थी, भाटा के कलौजी बनाई लिया थी, पकौड़ी बनाई लिया थी, ननबरिया बनाई लिया थी, आओ पौपुआ बनाई लिया थी, लोआ बनाई लिया थी। गए रही पूछे, सरपुतिया का तरकारी बनाई लिया थी। जाने, आ संहरिया तुहूँ गए रहो, तुहूँ पूछत रहो रे, तुहूँ कम नाई रहो, तुहूँ मेहरारू नाई गए रहो देखे, तुहूँ तहार माई गए रहो खाली खाली नौकरानी देखे, नौकरानी आने गए रहो नौकरानी। तो हमरो दादा माई बताई दिहिन कि हमार बिटिवे कुल करे थी। बाप रे दादा, इतनी बड़ी ठगी भय हमरे साथे।